ए बड़की जीजी, घरा फोनवा लगाए रहिउ? बूढ़ा हिन ठीक ठाक से मने? चंपा बसंती बनाए खियावत हिन कि नाई? हम लगाए रहेन हो दक्षिणहा। अच्छा अच्छा, ललका जीजी अपने लगाए रहिउ, तो चंपा बसंती करत हिन कमवा मा कि नाई? जा दक्षिणहा, तू जैसे तैसे बात करत हो, उन्हरे जांगर चोट्टी नहीं, कौन काम करिहैं? बूढ़ा बनावत रहिन खाना, उन्हरे बैठे रहिन, बैठ के चापत रहिन। हाँ, उन्हरे कुछ नहीं करत वरत रहिन। ई चंपवा बसंतिया भतार काटिन के जवानी में आग लग जा, कियाँ पर जाए। मने बूढ़ पुरनिया होई के ठंडी महीना में काम करे, बनावे खियावे, और उनके सब जने के जंगरा जरी गया, सुलुक गया, डरियाई गया, नाई कइ खाए सकतिन। हाँ देखो बड़की जीजी, देखो, ई चंपा बसंतिया के सोच कितना घटिया है। मने जब अपने महतरिया के नाई हित हिन, तो का हमन के होइहैं दादा? अब भगवान से यह मना दक्षिणहा कि सब कुछ जल्दी से ठीक होइ जा, गुठला के हंसी खुशी से अपने घरे रहे लागे, ओकरे बाद फिर अपनहू लोग अपने घरे चल चला जाई। नीक चाहे बेकार, बुढ़िया की हालत नाई देखी जात है। हाँ हमार जीजी, भगवान से, देवी देवता से यह तो मनावत है कि गुठला के जिंदगी में सुधार आ जा, सब कुछ सुधर जा। जौन सौतिनिया आइल भतार काटी, उ खड़े गोड़े भाग जा अपने घरे दुआरे, जहाँ से आई तहाँ। उ दिन जल्दी आई हो ललका दक्षिणहा, जल्दी आई, बहुते जल्दी आई। ऐसा ना आँखी में के चना चबवाएब ना, तू भागे रह नहीं पइहैं। आही भतार काटो हमरे नंदी के जगह लियावे, देखी तो कैसे जगह ली हमरे नंदिया के। अच्छा हमार जीजी, रात बहुत ज्यादा होइ गया है, अब चलो सोए जावा जा। सुबेरे उठ के उनके सबके भुसियो तो छोड़ावे के है। हाँ ललका दक्षिणहा, चलो अब सोए जा। का सोए जाई बड़की जीजी, जगहिया बदले के नाते नींदिये नहीं आवत है। कब से हम यह करवट बदली तो वह करवट, यह करवट, वह करवट, कबो यहार, कबो वहार, कबो यहार, कबो आसमान तरह ये कुल देखी था। नींद नहीं आवत है जीजी तनिको भर। मने का चाहत ही तू? तोरे संगरी अब हमहू जागरण करी? अब हमरे नींद आवत है, अब हमें सूते दियो। ये हमार जीजी ही है, ऐसे तू हमें अकेले नहीं छोड़ सकतू। हमहू सूते चाहित है, लेकिन कोनो गाना वाना सुनाई देतू ना, तो तोहर गाना सुन के सोए जाइत हमहू। जीजी, जीजी हो। मइयऊ नहीं ते, न सुतबू, न सूते देबू। अब न चले लोरी सुनाई तबे सोइहैं। अरे हे हमार जीजी है, सही से पूछो तो हमरहू नींद नहीं आवत है। सुनाई दो गाना, सुनाई दो, हमहू सो जाई जौने जीजी, सुनाई दो। ठीक है माई लोग, गाई तो है, लेकिन ऐसे नहीं गाई, तोहरो दोनों जनी पुरियाओ, नहीं तो हम गाई और तोहरे दोनों जनी खर्राटा ले लागो, हम अकेले ही भूतवन खानी गाई। नहीं नहीं जीजी, हम नहीं सूतब, पुरियाई, तू गाओ पहले गवा। दिल्ली देहलस दिल के दर्द, गइल कमाए घर से मरद। सौतिन पे जाके लुभा गइले राजा जी, हमरो पिरतिया भुला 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 गइले राजा जी। जनती जो पहिले तो जाए न देती दिल्ली, घर ही में रखती लगा के हमें किल्ली। मुहवा के धूर हम अपने आंचल से बहरती, ललकी चुनरिया सैया के ओढ़ौती। लंबी चोटी में लटका गइले राजा जी, हमरे सुरतिया भुला गइले राजा जी, हमरे सुरतिया भुला गइले राजा जी। लंबी चोटी में लटका गइले राजा जी, हमरे सुरतिया भुला गइले राजा जी, हमरे सुरतिया भुला गइले राजा जी। दिल्ली देहलस दिल के दर्द, गइल कमाए घर से मरद। सौतिन पे जाके लुभा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी। गाओ रे, एक लाइन बचा है, पुरियाए दे, गाओ। ललकी दखिनहिया। ओ बड़की जीजी, सूते दो ना, सूते दो बड़की जीजी। कितना परेशान तू करत बड़की जीजी, सूते दो ना। हो ले, याने के देखो, इन्हें हम परेशान करी था, ये हमें परेशान करत रही कि हम इन्हें परेशान करत रहन। देख लो, कैसन दोनों मिली घोड़ा बेच के सोई गए, हमें जगाई के। चली दादा, हमहू सोई जाई, इनरे तो बड़ी चापटर है ना। अब गवा दिहे गाना हमसे, तब सुनाइब इनके दोनों जनी के। नहीं, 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 कल्लू पापा, नहीं। हम नहीं मानब, हाँ, कल्लू पापा, नहीं मानब, नहीं। बड़ा जनी देखो, बड़की जीजी कछु लाइन साड़ी, 5000 वाला साड़ी लाइन। रतिया बिगाड़ दी हमार। गाना गवाइस तो वस बिगाड़िस, अब यस बिगाड़त ही बड़बड़ाई के। एकरे बगली में तो सूते लायक नाई है बड़बड़ैया के। कल्लू के पापा, हमें ना ले जीबू ना, तो हम चली जाबे। अपने नैहरे चली जाब तुम्हें छोड़ के। मटको, तुम बेकार नाई हन जानियो। अतना ब्यूटीफुल है ना, हमार तो कोनो कदरो ना बा। हाँ, हमें चाही तो चाही जिनको। घुघुटहियो, देखो कुल सच्चाई निरियम पता चलत है। कहा बाटे दारू पिए वाला मनई और नींद में बड़बड़ाए वाला मनई। कुल सच्चाई उगला लेन, आ देखो कैसे उगलत हिन। वस तो कब्बो बोलती नहीं मुंह पे। निरिया में बड़बड़ाए के मारा हमें कही के बोल के, मटकी पतरकी कही के। अपन जुड़ाथी, करेजा जुड़वाई लेथी बढ़िया से। अक्को जबान और हमरे खिलाफ बोला, तो ही गला मुंह मारा चट्ट से। बस वही लागे टनटना जइहे, टनटना। ए कल्लू बाबा, मने हम इतनी ब्यूटीफुल है, तू हमार कदर काहे ना करला कल्लू बाबू? हमरे लगे तुम फोन नहीं करते हो। मटकी के देखो भैंसिया के, बड़े जदी कितना मान है मटको तेरे के। तुमको देखे लायक नहीं मटको, न शरीर से न शकल से। अब तू गई, गई करे ठो गई। रुक तो, रुक तो। ले, ले, ले भतार काटी ले। ले, ले भतार काटी ले। मटको भैंसियो, शकल सूरत नाई है हमार।